अरे, जो ना अपने गाड़ी से चलबा। अरे, सही गाड़ी, गाड़ी नाहीं। चटना नेता की। अरे रुका, ए, ए, रुका, रुका। हाँ, मुर्चा पे जाता है, ये धर्मशाला कौनो खुला बा का? अरे, हे भैया, अरे नाहीं जनत्या, अरे ये नेता है, चटना नेता, भाषण दे जाता है। कौन नेता? ऐसा है ना कि आउब, थोड़ा लेट आउब, कहूँ स्कूल में जाइक बा। 15 अगस्त है, यहाँ फोने फोन आए, हमरे स्कूल में आवा, हमरे स्कूल में आवा, केकरे स्कूल में जाई? हाँ, यहीं पट्टी के। अच्छा। मीजे कि कहाँ मीजत है, कहाँ? अरे, हम कहीं मुड़वा पिरात है नेताजी के। हाँ भैया, हाँ, हाँ। गटइया, अरे दबावत है। अरे तू बाटे तो गटई दबावे रे। हमेशा नेताजी हमका मारते ही रहत जब दिन। गटई दबावे। शांत, शांत, शांत। सही से मीज, जब मीजे तो सही से मीज। हाँ। नहीं तो हमार नाम का हुआ है? अरे नेता जानते हैं। हाँ, चटना नेता। जहाँ जाते हैं पहले चटबे करत हैं। हाँ। अरे, अरे, हाँ, चाटी। अरे हमारा भाई खाली व्यंग्य बोले करे। अरे, अरे, अरे लगुआ चरुआ जौन है, कमात है, ये तक साथे सीख के तक आगे नहीं बढ़ सकत है। अरे हमका लागत हमरे मारे के चक्कर में हो भुला गया जो राज करे बुतो का। काव करे बे? हाँ? काव? अरे चाटे चले गए वहाँ स्कूल में। का चाटे बा? नेताजी, नेताजी, मतलब, अरे, मतलब, भाषण दे चले के बा। हाँ, हाँ, भाषण दे चले के बा ना। हाँ। देखा, हुआँ गए के बाद ये सब दिन के है। नहीं, नहीं। नहीं, बड़ी बेइज्जती है, बहुत बड़ा स्कूल है। हाँ। और हुआँ चले के बा। अच्छा, ठीक है नेताजी। बार बार फोन आवत है। हाँ। और गाड़ी निकाल। हाँ। ए, नेताजी की जय! नेताजी की जय! क्या नारा लगाया? हाँ, हाँ। नेताजी। हाँ। तो टोपी पहन ला। टोपिया तो धोवे के दे दीन, घूरे में बहाई दीन रहा। अच्छा, रुका। अरे नेताजी, अरे, अरे बुसौटो दे दे होता तो नोरा धोवे के, ई गंधात बाटे। नहीं, ठीक है। हाँ? अरे ठीक है, ये ठीक है। अच्छा, अरे नेताजी। उज्जर उज्जर बात ठीक है। अरे सेंट मार ला। हाँ? सेंट मार ले ला। ये सेंट उंट मार देना। हाँ? अच्छा, चल, चल गाड़ी में, गाड़ी में चल, हाँ, रखे, चल। हाँ। हाँ। अरे, हाँ। चटना नेता की। हाँ, चापे जा, चापे जा, तोहका से ज्यादा जरूरी है। हमका नाहीं है, नेता हम ही, तू से है। हमरे पीछे रहा। तोहका नौकरी पर रखे है, तेकर मतलब थोड़ा चापे जाता है अगवा। गलती होई नेताजी, गलती होई। देर हो। चटना नेता जय जयकार। का बोलत है? सही से वर्ड बोला करा। चटना नेता की जय जयकार। तू तो दूसर कुछ कहा। कहो नेताजी। हाँ। जौन जहाजिया मंगाए रहा, कब लैंड होए? अरे। लैंड होए। लैंड होए। अच्छा। अब ऑर्डर दई नहीं, हाँ। अब आवत होए। अच्छा, अच्छा। हाँ, तब चलबई ओसी। अच्छा, चटना नेता की। जय। चटना नेता की। जय। पैदल चलते कितनी बड़ी तौहीन ही होता है। अरे, हम तोका वहीं कहे कि अपन गाड़िया लेहे चला, अपन गाड़िया लेहे चला, अपने गाड़िया बैठ के चला, लेकिन तुमन मैं ना कहा। तो हम कहे उतनी दूर चला, चला चल भाई, गाड़िया रहे, उहाँ पहुँचा देबे, आराम चला चल भाई, हाथ से। चटना नेता की जय। चटना नेता की जय। फिर कहता क्या? नहीं, नहीं, नहीं। नहीं, कुछ अरे, कहे। अरे, चटना नेता, चटना नेता। अच्छा, आओ। चटना नेता की। नेता की जय। चटना नेता की जय। नेताजी, हाँ। अरे कहाँ चापे चला जाते हैं आप? आज तू जहाँ चले चाहे वहाँ चल चापे जाते हैं। अरे अब तो इनका यहीं खड़ा कराए थे। हाँ, इनका ना? हाँ। भैया, हाँ, तो ये लिखा है आतंकवादी के हमला कभी भी हो। दिखाई दे, बाल बहा दिए सारे इनके। हमारा बाल बांका नहीं होना चाहिए। ठीक है नेता, जय हिंद नेता। हाँ। ठीक है नेताजी, जय जय। अरे आतंकवादी कहा था, हैं? ये ऐसे चूहा में आए, आप बेफिक्र रहें, जाए अपन आराम भाषण दें, हम यहीं बाटी। लेकिन चटना नेता की, चटना नेता की। अरे रुका, ए, ए, रुका, रुका। हाँ, ये मुर्चा पे जाता है, यहाँ का धर्मशाला का का? अरे, हे भैया, अरे नाहीं जनत्या, अरे ये नेता है, चटना नेता, भाषण दे जाते हैं। कवन नेता है, हमका तो भिखारी लागत है, कवन नेता लागत है? अरे नेताजी के भिखारी जिन कहा। अरे ये तो कंगाल हुए हैं, हाँ, का बोलत है? नहीं, नहीं। का बोलत है? अरे कहते हमरे नेता ना बहुत महान है। ये तोहार सेक्रेटरी ना भी है, आवत है नेता साहब जौन आवत है। अरे हम ही नेता ही। अरे ये जन भैया नेता। अरे कौन नेता है यार? नेता साहब पीछे आके अरे चटना नेता है ये, चटना, चटना। चटना नेता मैं नहीं। अरे चाटे वाले ये नहीं चाटत हैं। हाँ। बस हाँ। भैया, ये खड़ा रहा है, जब नेता साहब आइए तब एंट्री होए। अबे ताला बंद अरे हम ही नहीं भैया, अब वो जहाँ से उतरे हियाँ से आवत ही। सुना, नेता जी तो कह रहे ना, तो कह रहे टोपी लगाए के चला। का आदमी कहाँ कहाँ पागल आज ही ये फालतू। अरे नेता। नेता ही। अरे अब हमार कहाँ यकीन नहीं करते हैं। अरे कैसे यकीन करें, कैसे यकीन करें? कहो हम तोका बताए रहे ना, टोपी लगाए के चला, चश्मा लगाए के चला। दे दियन तो का करी? अरे तो ई तो तहार कुर्तवा तो बसात बाटे, के पहचाने तू नेताजी है? एका जनता ही है, 40 जानवर हमरे बाटन, अब वो देखभाल करत ले तो अब उनका देर हो हाँ, हाँ, तबे, तबे लगता है यार, जैसे सूअर चराई का आवत है। बोलता ही बोल बे। ए भाई। अरे बाहर ये जाए, बकवास करत जा। बाहर जा। अरे भैया, ए यार, ये अरे नेता, अरे नेताजी है, अरे नेता ही भैया। अरे, अरे भैया, ए। अरे, यही है नेता, धर होता है। यार, का माथा तू दिमाग पकवत है यार? देखा, स्कूल में फंक्शन चलत बाटे। हमारा दिमाग जिन खराब कर। हियाँ ये पकड़ बकत है, जब कहा था नेता साहब आवत हैं, आए के बाद नेता हम ही नहीं, गार्ड। जमाना है। ए गार्ड। ए गार्ड। जय हिंद सर। एका देखा, इनका समझावा। अरे बस, बस, नेता साहब में नहीं है साहब। अरे यार चौकीदार, नहीं, नहीं, चटना नेता, नहीं भगवान। अब अभी नेताजी। अरे अभी यकीन भवा कि हमारे नेताजी हैं। चटना नेता की। बम बताका। अरे नेताजी, बम ना जगत बाटे, तोहरे आवे खुशी में ना सब गोला पटाखा दगावत है। अच्छा। हाँ। अरे यहाँ का समय भाई, भाई, स्कूल अच्छा, बताओ नेताजी, हाँ? वो लिखे आप सड़वा तो एक बात है। बोला रहा थे घोषणा। अच्छा, अच्छा। जबान। अरे नेताजी, का भो? अरे का भो? अरे हाँ, हमका बचाओ। अरे हम अरे, अरे, तोरो गोली लग गई। अरे, तोरो गोली। बचाओ। अरे नेताजी। अरे गड़बड़वा बचाओ। अरे गड़बड़वा बचाओ। अरे, अरे बचाओ। अरे भागत, अरे भागत, रोक, रोक। भागत। अरे। साला छुप छुप के आ रहा है तानी। चल तू भी जा। हिंदुस्तान बर्बाद कर दूंगा। फौजी, अबे ते हमका जानते नहीं। छोड़ दे हमका। साला खाता है हिंदुस्तान का, गाता है पाकिस्तान का। तुझे बहुत महंगा पड़ेगा। महंगा पड़ेगा साले, हम देख लेंगे। काम बर्बाद करने से क्यों उतरा है फौजी? अगर हमारे हिंदुस्तानियों पर अगर तूने गोली चलाई तो साले तुम्हारा गर्दन उतार दूंगा। मैं जितना कह रहा हूँ छोड़ दे। मैं तुम्हें छोड़ने वाला नहीं हूँ। हरामखोरी हमरे रग रग में बसा है। अरे हमरे अगर फंदा में आ जाबे तो बचबे ना फौजी। छोड़ दे हमका कहा तही।